अम्मा के लगे फोन लगाई और कही, "अम्मा हो, अबकी करवा चौथ पर हमें खूब महंगी साड़ी दिहो, बढ़िया। हर सदै दइ देती 500 का, 300 का, अबकी हम लियब नाई।" हाँ, अरे जब तक महतारी है तब तक नैहर है, महतारी नाई तो नैहर नाई। लेकिन तब हमार माई नाई सोचती कि अच्छा लाओ, जब तक देई थे तब तक तो नीक नीक दइ देई। हेलो। अम्मा, पाए लागी। खुश रहा हमार बिटिया, खुश रहा। और बताओ, का हाल चाल है बच्ची? कहो अम्मा, कालिन से तू फोन नाई करियो। आज जो हम तोहरे लगे जबरदस्ती फोन ना करी थी तो तू फोन ना करतिउ। गुस्सा बड़ी तेज लाग रहा, लेकिन फिर सोचेन ना कि नाई, लाओ कई लेई फोन, पता नाई कान कैसे तर तबियत बाटे। अरे बिटिया, का बताई, रिचार्जवा नाई रहा बच्ची, खतम होइ गए रहा। बहुत परेशान रहन। छोटकना से कहन कि फोन लगा अपने बुआ के लगे, कहिस कि अबे लगाई थे, खाए पी के चला गए बैट बल्ला खेले। कौनो सुनते नाई हमार बच्ची कौनो बतिया, कहा करो चिल्लावा करो वैसे। आइब ना तो छोटकना केतना मार मारब कि सोझाई जइहैं वही लागे। हाँ, आगे सिस्टम उनके पाछे होइ जाई। अरे हमार बच्ची, एक काम नाई सुनत है, एक काम नाई सुनत है। महतरिया सारा दिन गरियौते बोलते रहत बाटे। कान कहाँ शहादा कटत रहा। भूसा नाई हमार बच्ची अकर टुटके। कहिस चल काटी के पीट दे, तो साइकिल अब लाद के लेके चला आ। दहिजरा पूत हमार बच्ची, एक काम नाई सुनत, सारा वही हटुटवा के साथे घूमत है, सारा दिन हटुटवा साइड पढ़े नाई जात है। ई हटुटवा के हुआ अम्मा? अरे हमार बहिनी, उहै मनियावा, जौन कृष्णा भगवान के वहाँ जौन हड़िया फोरे चढ़ा रहा, गिरा रहा, ओकर हथवे टूट गए रहा। तो यह साइड स्कूल नाहीं जात हऊ, यह साइड यह गली, वह गली, वह खेते, वह बगिया, वह चौराहा, यह करत बाटे ऊ। छुट्टी पा है ना स्कूल से हियाँ। जाए को कन्या था ये नाहीं, एक महीना गए नाहीं, अब जाए मना ही नाहीं कहत है। वही साथ यहू पकड़े है, खूब साइकिल से दोनों मिला घूमत है। निकल गई है गिन्नी नगर, गौरा चौकी, खड़ारे, तरैनी, कुल भागत चली है साइकिल सारा दिन। और रात में जब अइहैं तब कहिहैं हमार गोड़ पिरात है, हमार मूड़ पिरात है, हमार आँख पिरात है, हमार पेट पिरात है, हमार नाक पिरात है। इहे कहीं, इहे के रोज के उनका आदत है बच्ची। अच्छा ठीक है अम्मा, छोड़ो, ई बताओ ई कि करवा चौथिया नेराई गे, हमरे हियाँ धान वान केहू के अभी तैयार नाई भा, जेकरे भतार काटो के तैयार भा है, ते देहू नाई कहत हैं, चाउर पिसान मिलबो नाई करत है, तो ई बताओ कहूँ चाउर वाउर के व्यवस्था कई देबो? अरे हमार बहिनी, का बताई हमार बिटिया, अब की तो जान लिया अभी अपने पूरे टोला में केहू के नाई भई बाटे। अरे तो संधियाने से मंगाई से, तो केहू नैहरे से मंगावत है, तो केहू भाई मांगी लावत है दूसरे हियाँ से। अब जेकर यहाँ हमार बहिनी के जवन गानी बूकत है कि काव कही, हैं, जनी मांग के लेके आई 4-5 किलो चाउर, दूसरे दिन हम बोले बिसरी सुनावे लागी कि अरे हम तो मांगी तो बाटे यहर वहर, तो हम कहन मांगते नाई, एक गाँव मांगो चाहे चार गाँव मांगो, तू मांगते हो, तुम्हारा रतिया है मांगे वाला, चाहे जहाँ से मांग जाँच लियो। नाई जाने अम्मा, मन के शुरुआ का आदत है, जौन मेर का उनका आदत है ना कि काव कही, आपन रहत है तो कहो बात ही ना करें केहू से हियाँ, और दूसरे के जौन मिठुआए मिठुआए बोलत ही, जेका कही हो तेका जाने नहीं अम्मा, जाने न हम। हैं, बड़ी कलाकार ही, बड़ी चाप्टर ही वो अपने आप में हियाँ। हाँ बिटिया, अब की है दवाई में कुल रुपया पैसा बहुत खर्चा होइ गए, पैसा नाई बाटे कि हम हाँ कुछ भेज भाज देई। अब के कैसो बिटिया इंतजाम करो, पूजो पाजो, फिर पर का देखब हम। अब काव कही अम्मा, हमरहू केहू के नाई तैयार है, पूरे गाँव में हियाँ केहू के नाई तैयार है, एक जनी के तैयार है, ये हमरे दुआरवे के, लेकिन वह मांगे मौत न दिए तुहें, वो चाउर पिसान के कहे दिए के। और पहुना कहाँ बाटे? अरे अम्मा, पहुना का हम का बताई, हैजा कटौया है, आवत है, मचकतिया है, आवत है अम्मा। एक काम नाई सुनत है कि हाँ, एक काम कई लिया, गन्ना हैजा कटौ बान्ही नाई, यह बरखा महिया अम्मा आन्ही आए काल सारा गन्ना जाली जाओ देख लियो तो पूरा गिर गए। जानू, एक गन्ना नाई बान्हे। अब मना कहा था उठाई सोटा, सोटहार दियई, कबे नाई इनसे कहन बाटे कि बर्तन साफ कई दियो, बर्तन साफ कई दियो। लेकिन ये कहीं ना अब्बे साफ करी तो हो, अब्बे कही के चला गए गाँव में, अब इहे आए है गाँव पैंतरा मारी के। का होइ गए हो, का हमार तारीफ होइ रहा है? ए अम्मा, तनी फोन रखो, हम इनका तारीफ कई दी। कहाँ रहे हो तू? अरे यार, कुछ सुनियो कि नाई सुनियो? हमें कुछ नहीं सुने के बाटे तहार कौनो बात, जानो कि नहीं? ना सुनो, हमें का? ललका के कुल पोल पत्ता खुली गए। ई का ललका के पोल पत्ता खुल गए? का करत रही ललका? अरे यार, कुछ तू सुनती तो है नहीं पहिले कि सुन लियो। कल हियाँ चुअर आए रहे, अब ललका कहत ही चुअर आए रहे, और गउँवा वाले कहत हैं बोलाए रहे केहू का। के रहा उ? मने अब केहू देखिस, हम देखत रहे, सब चोर कहि के दौड़े रहे, लेकिन लागत नाई रहा चोर है, जौनी मेर मने उ आके बैठा रहा। वैसे ललका बहुत नीक नाई है, सत्तर हानि के नमक चाटत फिरत बाटी, हमें कुल पता है। जाने ललका बतिया ऐसन करी है कि जैसा लागत है कितनी सीता सती सावित्री आई गई हैं। जाने वो बतिया हम उन्हें जानी था अच्छी तरीके से हियाँ। अब भाई हम ई कुल तो नाई कह सकी थे, के जाए फुरिक फुरा करावे, लेकिन अब यही गउँवा में कुछ बुझ चलत है। अच्छा ठीक है, ओकर बर्तनवा माज दियो, जाने कि नाई, और बर्तन माज के झाड़ू लगाई दियो। हमार जब तबीयत सही होत ना, तो हम कुल काम कइ लीत। इतना देह भारी होइ गए कि हम उठे बैठे के तरसी थे, लेकिन तबो खाना पानी हमही बनाइत बाटे। ई नहीं सोचत हो कि हाँ, लाओ छतिरनिया तूर दिए हम। और तोहार बप्पा रहे, देखत रहे हो, दुइनो टाइम नहीं चूल्हा फूंकत रहे, तोहार अम्मा कहियो किनारे नहीं जात रही कि तो जब हम आई गए हैं, तब तोहार बप्पा के छुट्टी मिला है खाना पानी बनावे से। अरे माज दीत है यार, कौन ही दुनिया से तू भुखाई गई भली भाई? जे दहिजरू पुतऊ भतार काटो, हम्मे कौनो बात कहिए तेकर हम करनिया बनाई देब। हाँ, हम तनिको रियायत करब नाई। आवती बाटी दादा, आवती है सुलासा। अब जाबो बर्तनवा साफ करबो कि तू खाली बैठा रहबो? का होई गए हो ललका, का होई गए? का होई गए नाई जीजी, पता नाई कान का ये गाँव का उतीरा हमें ठीक नाई लागत, जानी कि नाई। दहिजरू पुतऊ भतार काटो लोगी, हमें हल्लुआ के लगाए दिन कुता चोर आए रहा, चोर आए रहा, चोर आए रहा। अरे चोर नाई, छिछुअर रहा, उ छिछुअर रहा, भतार काटो लोग। हाँ, 500-500 गारी हम पानी पी पी के दिया भई लागे गाँव के मेहरारुअन कहिया। हाँ, कोनो चीज घट जाए, भतार काटो दिया भरे के नाई है। और बात कही इतना दूसरे घर के बात कहियो करे के तो सारा सारा दिन बैठ के बतुआबे करें। अच्छा, आओ बैठो, आओ, आओ, आओ बैठो, सुहताई लियो। अरे निरहू भैया, का करत हो मर्दवा सामी? भैया, यह बर्तन उनके खुजली होत रहा, तो बैठा खजुआवत रहे नन के। अरे निरहू भैया, टेढ़ काहे बोलत हो यार? ऐसे इनके आदत परा है, जैसे नीक से बोलत है, तैसे ऐसे टेढ़ ये बोलत बाटे। तनिको जबानी में इनके लगाम है नहीं है। तब नहीं देखत ना, ये काव करी थे, बैठा बर्तन माजी थे यार, काव कही। चार महीने बैठा बतुआ, हम बैठा बर्तन माजी, अच्छा लागत है? यो नहीं कहबू तू ही आके माज लियो, तनी दुख सुख में बैठ के बतुआए ली। आय हाय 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 हाय, बतुआए के दैया तो बड़े एक्सपर्ट हो। माज लियो, ओकरे बाद आओ बैठ के बतुआए लियो। देखा तो भैया, बतुआए के दैया हम एक्सपर्ट हई। बैठी गप्पे छाट रही हैं, कहूँ ललका, कहूँ दखिनहा, कहूँ, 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 कहूँ। हम बैठा काम करी थे, तोने बतुआ के हमें कहा थे कि हम बतुआ में एक्सपर्ट हई। नाही तू बतुआते हो, नाही तू जबनिया मुँह बंद करे रहा तो सिए रहा थो। अरे चाहे यहाँ बतुआ लियो, चाहे भैया लोग से बतुआ लियो, केहू से तो बतुआता हो। अरे हे हमार जिज्जी, उहे वाली हाल है कि जहाँ गई डाढ़ा रानी वहीं परा पाथर पानी। हैं, अरे हम आए रहन आपन कहे हो, तोहरे सब आपन आपन लइके बैठ हो। अब ललका बहिनी कहे के नाई चाही, लेकिन कहे के परत है। ई बताओ, केकरे घर के मर्दे बर्तन नाई मजते? बर्तन माजे, कपड़ा पसारे, कपड़ा धोआवे, लड़कन के नहुआवे धोआवे, उनके नेटा पोटा पोछे, तैयार कइके स्कूल भेजे, कुल काम करत है, जानो। लेकिन हमरे घर के अगर ये बर्तन माज दीहिन एक दिन, तो पूरे टोला क मनई जान जइहें, जानो। अब जीजी ऐसन है ना कि जे जे अपने मेहरारू का मोहात है भाई, ते ते तो बर्तन मजबे करी। बर्तन माजी, झाड़ू लगाई, कपड़ा पसारी, कपड़ा धोई, लड़कन के नेटा पोटा पोछी, लड़कन के कपड़ा लत्ता पहराई। अरे ललका भौजी, कैसन बात करत बाटिउ? ई बताओ, हम बर्तन नाई माजी तो का अपने मेहरारू का मोहाबे नाई करीत है? अरे तमाम भैया लोग है जो बर्तन नाई मजते, जानी तो का अपने मेहरारू का मोहाबे नाई करत है? हे भैया लोग, तनी कमेंट करके बताओ तो, के माजत हो, के नाई माजत हो। और जतना जने कमेंट नाई करबो, हम जानब कि हाँ माजत हो, शर्म के मारे कहत नाई हो खाली। आय हाय हाय हाय। का हो सुखे काका? का हुआ रे कलुआ? चोर खदेरे में बड़े आगे रहत हो सुखे काका। जैसन देहिया है तहार ना, कहूँ घूम के एक ठो धई दीस तो काय होई जाबो वही लागे। नहीं बहुत ना लागो चोरन के पाछे। अरे अब गउँवा में गोहार लागी तो दौड़ब नाई रे सरे, उ तो दौड़बे करब हम। बड़की जीजी विश्वास न पड़े, सुखे भैया है, पूछ लियो, पूछ लियो, यही सबसे पहले हमरे दुआरे पहुँचे हैं। भौजी हम झूठ नाई बोलब, जब गोहार लाग हम सबसे पहले पहुँचन और बड़का टार्च लिहरन दब से ती जलाइबे तो करियन। पूरा देखेन हमार जिज्जी गन्नवा हिलत रहा, हमें लाग कि चोरवा भाग है ऐसे। लेकिन चोरों को देख्यो नहीं। नहीं, नहीं भौजी, लाग तो कि कुछ भागा है ऐसी, लेकिन अब हम कुछ कह नहीं पाई भाई, चुअर रहा कि काव रहा, जानवर रहा, ई तो भगवान जाने। नहीं, नहीं, सुखे काका, ई बताओ, चोरवा के अगर देखेन होते तो तू काव कह लेते हो भाई? लाठी वाठी तो लिहे नहीं रहो, एक ठो टार्च खाली लिहे रहो, बस खाली देख सकत रहो, और घूम के अगर तू ही तो बजड़ दिए दो लाठी तो तू का करते हो? हे कलुआ भैया, तनी यहाँ आओ, तोसे कुछ बतुआए के रहा, कुछ सोचत रहन बतुआए का, आ जा तनी भर हमरे लगा चला आओ। का हो बप्पा? और एत्ते आओ, एत्ते आओ, कान एत्ते लाओ। नहीं बप्पा, कान एत्ते नहीं लाओ, तू बीड़ी पियत मुँह गन्हात है, वैसे बताओ, हम सुनी था, तोरे लगे आई गए। ई बताओ सारे, जब सबसे आगाही सुखे पहुँचाए रहे, तो तोका कैसे पता चला कि उनके हाथों में लाठी वाठी नहीं रहा? तै कैसे देखे रे? अरे बप्पा, हम ही रहन, हमरहू चोर एक डर लागत रहा, तो हमारे लम्बे नाई बोलाए ना, गाँव में बगलिए बोलाए, फुल के ना रही। जानियो, अब ये रपटाए नहीं तो अब हम करी तो का करी? घर से भाग करी, मुकादम की गन्ना उभारी गए। तो वह कहत रहे कि अब कहूँ हम ही गुम्मा उम्मा बहाए के मार दे, छोड़ भरे के हम दिखा दें, तो नहीं चाहे धान में घुस जाए, चाहे गन्ना में घुस जाए, तो भाई का कह ले तो फूट फाट जाते हो। अरे सारे, तो बताए दे कि तहीं रहे, ललका के ऊपर बेचारे के हियाँ हल्लोक लागत बा, सभे कहत हैं वोका उल्टा सीधा। अरे बप्पा, ललका के ऊपर हल्लोक लाग है तो लाग रहा दियो, उनके ऊपर लाग है तो केउ कुछ नहीं कहत बाटे, कुछ नहीं कह पाई। अब हम्मे जो जान जइहैं ना तो बड़की अम्मा पकड़ के कूट दिया है। तो सरऊ, आज तो हम जान गए, अब हम का हल्ला करी? देखो बप्पा, कौनो सबूत है नहीं, ठीक है, तोहार तो सबूत है तमाम कुल हमरे पास। तो एक काम करो ना, हम कही तोहार ना तू कहो हमार, जाने, और दोनों के बात समगम करो। ठीक है सरऊ, लेकिन जाने रहो, तू दाम परबो, ई बात नहीं हो परा हो। गउँवा में आधा गाँव तो विश्वास करबे करी, कल्लुआ इसे है, कल्लुए रहा होई। अरे कलुआ, का फुसुर फुसुर बतुआत है? अरे ललका काकी, है कुल बतुआवा जात बाटे कि बर्तन माजे के बाद पकौड़ी बनी कि नोनबरिया बनी। हाँ, हाँ, ई तो सही सोचो। हम तो कही थे दुइनो बनाई लियो। बस अरे दलिद्दर, तोका तो चाहबे करी, और कुछ बतायो तुम तो कहते उहो बनाए डारो। मुँह बनाए चला आओ तो खाली खाए के दाई बस। ए निरहू भैया, ए बहुत बकर बकर ना करो, तोहरे मुँह पर केउ नाई आवत है, भौजी के मुँह पर आई थे, भौजी के। भौजी आज जो कही थी हमरे दुआर अपना आओ तो नाई आई, जानियो। नाई, नाई हो सुखे भैया, आओ तू आओ, बनी, दुनो बनी, बर्तन माज लो, जाओ बनाओ हो।